अरे यार, तू जब देखा तब तोहार मोबाइल स्विच ऑफ हो रहत है। का लगाए, परब लगाए, रिचार्ज नाहीं बाटे। तो रिचार्ज ना, रिचार्ज भराए भाई, भैया, रिचार्ज भराए लिया। 15,000 मोबाइल के है और 300 रिचार्ज ना कराए पहुँचे। ध्यान नहीं है भाई, कितना जरूरी रहा। अरे यार, बहुत जरूरी काम रहा, बताई। एक ठे तेरही रही, तुहें लिया चली। ना जाता? सही कहा, जिन जा। अब सुना, स्कूलवा जौन हौ, आज बंद बा। अरे बतावत ही नाते हैं, चला जिन जाए हुई। जिन जाए, पता घर में कहीं, जाए, बेटवा स्कूल गए हैं, जाए बैठा है नहीं। मोबाइल पैसा ना हो बताया। हाँ, हम फिर रखे दे देबे, लेके चला अपन। जमाना खराब। अरे यार, तुम चक्कर हम परेशान रहिथे। बतावा, हम तो भलाई करे चाहिथे। तू फोने ना उठौता, फोने ना उठौता। आ तब उठौबे जब 4 बज जाए। ऐसे खुद ना उठा। दिमाग एकदम खराब हो चुका बाटे। अब सुना, आवत दाई ने 1 किलो जलेबी लेते आ। हाँ यार, डॉक्टर कहे अपने, जितने मीठा खाबा, उतने जल्दी ठीक आबे। ये हम ना जाने कौन बीमारी में बाटे, कौन बीमारी, लेकिन डॉक्टर बताओ तो, लेकिन हमें बताए हैं। कहे जलेबी खा, जितने खाबा, खाली जलेबी खाए और दूसरे मिठाई ना, जलेबी खा, ठीक आ जाबा। डॉक्टर पूछे थे कौन बीमारी, डॉक्टर साहब ना बताएन, का बताई। चला, रखत है ना। हाँ। पालागी गुरु। खुश रहा, खुश रहा। बैठ, बैठ बेटवा, बैठ। अरे बैठ। बड़ा हो जा, 100 साल तक जिया। हम 100 साल तक ना जिए, 100 साल के बाद दवाई चलाए। आशीर्वाद दे दिए। छोटा आशीर्वाद देना। बड़ा बड़ा आशीर्वाद देना, छोटा आशीर्वाद देना, बड़ा आशीर्वाद देना। तो छोटा आशीर्वाद देते हैं। अच्छा। आज मुसलमान के त्योहार हवे, ना? कैसे तुम्हें मालूम? आज ईद है, ईद। अरे हाँ, भुला जाती। हाँ, ईद कब? ईद कब जाती? हाँ, तब कब है? चला, वो चली कतौ जाई, अच्छा चला सेवई बनवाई। सेवई बनौबा? सेवई पिए जाबा? अरे पिए जा। कहाँ जाबा पिए? कहाँ जाई, जहाँ तू चलता। कतौ। मतलब यही चक्कर में आई है कि हम कतौ मछली शहर निकली, कतौ हियाँ पहुँची, जे बोला, सेवई पी, तोहू पिए चाहत है ना? हाँ। वाह भाई वाह। एक काम करा, हाँ? तोहार दाँत देखी। अरे राम, दाँत तो की दिखा रहे का तनी से। अब तू सेवई जिन खाया, मीठा खा पे नुकसान कर दे, तो हम पक्का बताओ भाई। अच्छा। मीठा बहुत नुकसान करता है। अरे राम राम, तू ना खाया। अरे राम, ये नहीं खाया। यही चाहिए। मीठा नहीं खाओ ना? अच्छा। लेकिन नहीं चला। हाँ, तो बता, मीठा ना खाबा तो खाबा का? हाँ। और का खाबा? और का? मतलब खाबा जरूर। हाँ। जाबा जरूर। हाँ। एक काम ही करा। कहाँ जात रहा तू? आवे तो वही लगे। कितना बजे के? ऐसा मिले। मिले? नहीं, छोटी चली गुरुजी के। तो ये बताओ, गुरुजी के लगे तो आए ठीक ही है, कुछ दक्षिणा उक्षिणा ले आए हैं? नहीं। तब? चला है, कुछ लियावा करे, चढ़ावा करे। अच्छा। हाँ। बोला? लावा करा, ले आवा करा। अच्छा। रस पर नहीं, कुछ खा पी लिया जाए। तू तब गुरुजी चल जा से मैं नहीं पीवे। तो खराब बाटे ने, कैसे पीबे? तू पीबे ना? हम तो पीबे करब भाई, हमें बोलाए हैं सब जने, बहुत जने बोलाए हैं। तब हमहू चली। चला, तू तब का करबा, तू पिए। कहा नुकसान करे, लेकिन ये दिक्कत बा, हम कहाँ बा, जहाँ तू जाते पिए? मछली शहर जा, सब्जी मंडिया में। अच्छा। हाँ। उहो बनत है? आज ईद है, आज ईद है, ईद के दिन में मुसलमान लोग जौन हौ, अच्छा। अपने अपने घरे में सेवई बनावत हैं, नंबर एक वाली सेवई बनावत हैं, सब कुछ खियावत हैं। बुलाए हैं, का करी, जावे पड़ते हैं। वही ना बुलाए हैं। चला भाई, चला, जा, एक काम करा, जा तैयार होइके आवा, जा, जा, हाँ। तैयार होइके आई? हाँ। लग चलबा? हाँ, अगर हम बाहर से आई चला। अच्छा, रुका, आवत है त तैयार होइके। कैसे गएन भाई, हम निकल रही नहरी, जो ना ऊपर फाल करे लड़किया, दाँत के खराब बा, इन्हें यहाँ सेवई, सेवई नाश्ता पकड़े बन के। बच्चा भेजे जा, गोड़ हाथ धोए के आवे। अब गुरुजी गए नहीं, हम चलते ही तैयारी करब, उनके आवे से पहले निकल रही। अब घर भी लिया जाबे, घामे में पगला ही झूठे, पर जाए दे। अब ऐसे मन ही न चाहबे करे। फोनवा कैले देखी, वो हमार कपड़ा प्रेस रख नहीं आए। हेलो, का हो? कपड़ा प्रेस बा? अरे यार, तू काले कहे रहा, 3 दिन हो गए, हमें आज जाए पाते, 1 दिन होला। वही बेकार काम। हमें पता पुरनका पहुंच जाई, पहुंच जाई ना। अरे यार, पैसे तो ना ले, हम फ्री करबा। अरे यार, तो देखा थोड़ी इतना बंद कर दी रहे, ना करता है। हम ओकर ये करावत है। कहे ना है मास्टर, ना है मास्टर, कह दे भाई, हम ही कराओ। अरे यार, तोहार भला के तू ही करत है। कुछ हम ना जाने भाई साहब, हम 1 घंटा करना मुझे चाहे। काल, काल का करब हम? ईद आज है, काल पहले बताओ थे। रखा भाई, रखा, अब तू जाना, अच्छा ना लगे किसी काम। चल, हम ये कह के आए। वही बात पहले ना बताओ के, हम अंते कतौ करा ली होई। अरे यार, लाइन ना आई, आवत रही, लाइन तो आवे लगी, लेकिन काल इसने लाइन पहले ना आवत रहा, अब तो आवे लगा। का झूठ बोलत है? लगन ले ली होगा कतौ भाड़ा, मजे कपड़ा, अब हमें बता, बहका जा तू। चल अच्छा ठीक, रखा, रखा, हम वैसे जा भाई, कोई चक्कर का बताई। हे भगवान, एक दिन देह कपड़ा प्रेस करे, ओ ऐसे हैं कलाकार है, प्रेस है ना किए मार। अब हाँ, वो लड़की आवत हो नहाए के, धोए के। अच्छा, चलिए, चलिए, देखिए।